अरे को हो डांगडर साहब, ई कुल का माजरा है? काहे नाहीं हमरे बुढ़ऊ के होशिया आवत है आखिर? मने ई बताओ डांगडर साहब, जनवा है कि जनवो नाहीं है इनके अंदरवा? जान अगर अंदर ना होता तो ग्लूकोज चढ़ाते? ग्लूकोज चढ़ रहा है, इसका मतलब कि इनके अंदर जान है। को हो दखिनहा, कहूँ बुढ़ऊ टुपुक गए तब का होई हो? तो का करा जाई, अब मौतियो केउ केहू के रोकि पा है? अरे नाई, मने कहूँ केउ जानी ना जाए कि हमरही दुनो जनी भैंसिया का दवैया खवाए दिहन बुढ़ऊ का तो ई हलिया होई गए। अरे सुनो, ना तू केहू से कहबू, ना हम केहू से कहब, तो के जानी पाई? डांगडर साहब, जब जचवा किहो है, तब का जचवा मा निकरा है? वही सब तो बताने के लिए खड़ा हूँ यहाँ। अरे तो डांगडर साहब, तनिक जल्दी बताओ, नाई तो ऐसे जवाब देउ, कहूँ दूसरे जगह लई जाई अपने बुढ़ऊ क। अब का होई हो जेठानी, कहूँ जचवा मा निकरि गए कि भैंसी दवाई वाई खियावा है, तब का होई? अब देखो, अखरी मूड़ परा है तो पहरुआ कै गिनती, जवन आगे होई तवन देखा जाई। पहिलवे से का डेरावा जाए भली भाई। अब बूढ़ा सुनो, एतना कउनो टेंशन का बात नाई है। देहिया बुढ़ऊ क हिलत है, खाली बेहोशिया भर छाए है। और पितर पख चलता है, अगर अइसन कउनो बातो भई तो सीधा सरग मा जइहैं, इससे बड़ी और कौन खुशी की बात है? हो देखो हो, तहीं मरी जा चली जा सरग मा, पितर पख चलत है। आ जाओ ये तू बूढ़ा। देखत हो डांगडर साहब, मने अभी हमार कुल उमीर परा है, ये बूढ़ा हम्मा कहत ही तू ही मरी जा चली जा स्वर्ग मा, पितर पख चलत है। क्या बूढ़ा जी, इस समय जो मरता है वो स्वर्ग में जाता है क्या? का पढ़ लिख के डांगडर भय रहो जब इतना नाई जानत हो? यह साइत पितर पखे मा जब मरत है ते सीधा सरग मा जात है। हम्मे तो लागत है जैसे यह कुल के तुहें जानकरिया नाई है, वैसे तू हमरे बुढ़उओ का दवाई करत हो, 24 घंटा होई गए अभी इनका आँख नाई खुला। कहो जेठानी, कहूँ अइसन तो नाई है कि बड़की जीजी कुछ कुछ बूझती हुआँ? कानी काहे चुप्पे ही, ढेर नाई बोलत ही आज। सही कहियो हो, बड़की जीजी तो ढेर बोलते नाई ही। एकर मतलब कहूँ ई ना सोचती हुआँ कि दखिनहिया ओकर जेठनिया कुछ कइ दिही। अब का कही दादा? अच्छा चलो, तू हर मुँह करो, जौन होई तौन देखा जाई। बोलत तो कम ही, कुछ दाल मा काला लागत है। समझ गई मनो हमरो लोग के कउनो माजरवा। किया जाना दादा। जीजी, का भय? काहे कुछ बोलत वोलत नाई हो? अब बहिनी हम का बोली, हम्मे तो ई टेंशन दाबे है कि अगर बुढ़ऊ मरी मुरी गए यही पितर पखिया मा, तो यक्को मर्दे घरे नाई है। इहे कुल खड़े खड़े सोचित है कि खाली मेहरारू मेहरारू है। और ई तो कहो बूढ़ा उढ़ा कलिया आई गई, गए रही गया जी पिंडा परावे। तो चलो मने बूढ़ा तो हई तीनों जनी घरा, लेकिन मर्दवे नाई ना एक्को हाँ। कोहो नास लोग, मने जय जनी हू तय जनी हलब्बिए है एकदम। मने जैसा लागत है सीधा भूखा लइका गोरत ही कि बुढ़वा हमरे मरी जाए। नास भय लोग, तोहरे लोग के मुँह मा बाघी नाई भय। अरे अम्मा, दूर तक सोचे के चाही तब सोचित है, नाई तो ई नाई सोचित है कि बुढ़ऊ मर जाए जौन तू कहत हो। हाँ तो हमरे बुढ़ऊ का ठाढ़े ठाढ़े मरे के ना सोचो केहू। ऐसा है ना बुढ़िया माता जी, अगर इनकी मृत्यु नजदीक आ गई होगी तो तुम्हारे बचने से नहीं बच जाएंगे। कमन मेरा डांगडर हो, यही जवन किन के वरिया से लागत हो, तनी बूढ़े पुरनिया के साथ दियो। मैं किसी का साथ नहीं दे रहा हूँ, ना किसी के साथ हूँ। डॉक्टर सबके साथ होते हैं। हो देखो, एक ओरिया कहत है ना केहू का साथ दीत है, ओकरे बाद कहत है डॉक्टर सबका साथ देत है। एक मिनट चुप भी रहोगी आप लोग, कुछ बताने भी दोगी कि नहीं कि क्या हुआ है, क्या नहीं हुआ है इनको? बस बस डांगडर साहब, उहे कुल सुनही क बताओ। देखिए, इनके पूरे शरीर में पॉइजन फैल गया है। ई कवन नवा बीमारी है? कुछ ऐसे पिल्स ये ले लिए हैं जो एनिमल्स खाते हैं। शरीर में इन्फेक्शन फैला है, इनको ठीक होने में वक्त लगेगा। हो सकता है आगे इनको खून की भी जरूरत पड़े। इंग्लिश मा बोल दीस डांगडरवा, तो बुढ़ऊ कौने चीज का दवाई खाई लिहा हैं? तू तो औरो बौरानी हो दखिनहा, इंग्लिश मा बोले हैं तो नीका है, नाई केहू समझा। चलो दादा, बची गयन। अब देखो डांगडर साहब, हम खाली देखे भरे मोट हई, हमरे देही मा वतने खून है जतना एक ठो दूबर मनई के देही मा होत है। तो देखियो दादा, जबरदंग जान के हमरे खून न चढ़वावे लागो बुढ़ऊ। डांगडर साहब, हम बूढ़ी मनई हई, अगर हमार खून चढ़ा देबू बुढ़ऊ का ना, तो फिर आगे हमरे खून बनी नाई। इन्हरे जवनकिन में से कौनो एक ठू के बिछ के चढ़वाई दियो। डांगडर साहब, हमार खून तो कतई न चढ़ायो। बुढ़ऊ सबसे ले ज्यादा हम ही देखे जरा न पूरे घर मा। हमार खुनवा पहुँचते उनके देहिया मा उनके बीख चढ़ी जाई। डांगडर साहब, एक महीना पहिले हमरे वैसे पीलिया भय रहा, तो हमार खून तो और ना चढ़ायो, नाहीं तो लाल से पियर खून उनके चढ़ी जाई। अभी पूरी तरह हमार खुनवा देहिया का लाल नाई भा है। अरे तो क्या करूं मैं, अपना ब्लड चढ़ा दूं उनको? बुढ़िया दादी, अब आपके हस्बैंड के जीने की गारंटी मैं नहीं ले सकता हूँ, क्योंकि आगे इनको खून की जरूरत पड़ेगी और तुम्हारी पूरी फैमिली देने के लिए तैयार नहीं है। थोरे थोर सबके देही में की चढ़ाई दो, पूरा झगड़वे खत्म। अरे चेक करेंगे, जिनका ग्रुप मिलेगा इनके ब्लड के ग्रुप से, उनका चढ़ेगा। हे ऊपर वाले, हमार तो कत्तई ना मिले। मोट हम काहे भरे क हई, हमरे हाफा चढ़ाला ई ना जाने। तो ऊ डॉक्टर साहब कान का पाई जियन बोले कहो है, तो ऊ का खाए पिए से इनके होई गए? ते सू चीजिया ना खवाई आगे चल के अपने बुढ़ऊ का। हाय रे दादा, बूढ़ा तो फिन उहे बतिया खोद दिही। कहूँ डॉक्टरवा हिंदी में बतावे लाग तब? अब का करबू तब, जौन होई तौन देखा जाई। हाँ डॉक्टर साहब, हमहू नाई समझन कौने चीज के खाए पिए से पाई जियन होत है, तो ऐसे नीक है कि नीक से बता देता डॉक्टर साहब, तो चीजिया बुढ़ऊ का आगे ना खाए दिया जात हमरे लोग। अरे भाई, गलती से भैंस की दवा खा लिए हैं ये। आय, ई तो हमरे घर के पतोहन का सोची समझी चाल देखात है। इतना अनाड़ी ये नाई है, कक्षा 5 तकुल ये पढ़े बाटे और भैंसी का दवाई कैसे खाए ली हैं? अरे, अब इन्हीं से पूछो कैसे खा लिए थे। अब डॉक्टर साहब जब बुढ़ऊ बेहोश हैं तो कैसे बताई दिहैं? होश मा लाओ तो क्या ना बताइबे करें। अरे बपई, होश मा होते बुढ़वा कह ना दिए। अब डेराओ ना, डेराने काम नाई चली, कुछ ना कुछ बात सोचो बचे करती। अरे दादा, भैंसी के दवाई बुढ़ऊ कैसे खाए लिहैं? तना अनाड़ी तो नाई है। का रे दखिनहिया, तैं और तोरे जेठनिया के ड्यूटी लाग रहा भैंसिया के घौआ के दवैया खवावे वाला, तो ई भैंसिया के जगहिया पर बुढ़ऊ का तो नाई खवाए दिहू दोनों जनी? यह देखो जेठानी जिज्जी के दिमाग। उनके दिमाग का दही चलो बनाई दी। आ जाओ जिज्जी, मने बात बोलो तौन तो बुढ़ऊ के लाठी उठी जात हो, मुँह मा दवाई हुरब तो लाठी नाई उठी? आ जाओ जिज्जी, मने बुढ़ऊ से ऐसन कवन दुश्मनी है हमरे लोग का कि भैंसी का दवाई वन्हे खवाए देबा दादा? कहूँ वो बैल गोरू हुए कि इतने आसानी से वन्हे खवाए दे। 12 बजे तक इनको होश आ जाएगा, तो हो सकता है ये बता ले जाएं कि कैसे खाया हूँ, कैसे नहीं। और ये भी हो सकता है कि होश ना आए, कैसे खाया हूँ, कैसे नहीं। अच्छा, डॉक्टर साहब, बुढ़ऊ के हमरे होशियो आ सकत है कि मने कैसे खान, कैसे नहीं, और नहीं होशिया आ सकत है, हाँ? हाँ, होश तो इनको आ जाएगा, लेकिन कोई जरूरी नहीं है कि बता ले जाएं दवा के बारे में कि कैसे खाया था। तब चलो, तब ठीक है जेठानी, हाँ, कुछ मान दान दियो कि जने बची जावा जाए। 172 रुपया का प्रसाद बाँट देब गाँव मा। तो गउँवा का मनइया नहीं कहिए कत का प्रसाद हुआ है? अरे बहाना मार देबे कि हो हमरे पीलियवा भय रहा तो ठीक होई गए, तो कहन लाओ प्रसादवा बाँट दी। हे दादा, ये ऊपर वाले बचावे, ये जान ना पावे बुढ़ऊ के हम कैसे दवाइया खाएन। तू चुप रहो, कुछ ना जान पइहें, प्रसादे मा बड़ा शक्ति होत है। आप लोग बाहर जाओ, दो इंजेक्शन इनको देना है। होश आने तक कोई पेरेंट्स इधर उधर कहीं जाएगा नहीं, बाहर ही बैठी रहना। चल रे दखिनहिया, वही ठेलवा पर से समोसा लइया और एक ठौरा खाए का पानी वानी तब तक पी लिया जाए। कहो मोटका, मने हमरे बुढ़ऊ अवाचा हाँ, तोहरे समोसा सूझत है हो। अच्छा बूढ़ा, मने वो मरे तो सब मरी। देखो डॉक्टर साहब, ये कुल पतोह हुआ, कहूँ इन्हने तो नाई भैंसी के दवैया कुल मिली मिल के खवाए दी, हम गए रहन गया जी पिंडा परावे। अरे, अब ये तो यही बता पाएंगे जो लेटे हैं। अरे हो, देखो हो डॉक्टर साहब, मने कहो गंगा उठाई ली दादा, बुढ़ऊ का भैंसी के दवाई हम कहत ही बूढ़ा खवाए दी। आ जाओ जीजी, कहाँ तुहें अकेला कहत ही, वह सबका कहत ही, तू तो और। यहाँ से गेट आउट हो जाओ तो सब, जाकर वहीं बहस करो बाहर बैठकर। जाइत है दादा, तो और। ओ देखो बूढ़ा हमरे लोग का लगात ही भैंसी के दवाई खवाए दे। अब चलो सब यहाँ खड़ी ना रहो, चाहत ही कि फिर डॉक्टर साहब बनाए दिए बे। चलो दादा, चलो हो बूढ़ा। चलो हो जेठानी हो, ढेर सोचान ना खड़ी रहो, नहीं सब हमरे ही लोग के ऊपर शक्का करी। हाँ, सही कहो।